आज अवधी कॉमेडी में आप सभी का स्वागत है, धन्यवाद। जग्गा प्रधान? हाँ। चल, तो वोट मांगे है गाँव में। हाँ, तो चला ना। जग्गा प्रधान? जिंदाबाद बोलो। हाँ, जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। चल, मेरी प्रधानी। अच्छा, हे भैया। हाँ। अब की जीते का है? बात तो सही है। एक कॉलोनी, एक कॉलोनी। नहीं यार, हमका दुइ कॉलोनी। हमहू दुइ चाही। अरे मिले यार, तू जितावा तो पहिले। अरे यार, पहिले। छक्का प्रधान। छक्का बोलता, वही ना। छक्का नहीं यार। हाँ। जग्गा। जग्गा, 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 जग्गा। जग्गा प्रधान। जिंदाबाद। छक्का प्रधान। छक्का बोली। अरे जग्गा। जग्गा प्रधान। प्रधान, गलती हुई। घर आइए, घर आइए, महाराज के आइए। चला, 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 चला। जब तक सूरज चांद रहेगा। छक्का प्रधान, तेरा नाम रहेगा। गजब बेइज्जती। हट। इनका भगा दिया। कहता। का बोला था, सुना था? अरे सुना, 5 साल सुने के पड़े, आ चल के फाट पड़ा मुँहे पे, तबे वोट पउबे प्रधान, नहीं तो फिर अब खड़ा है ना। सुना पहिले, हम प्रधान नहीं, गोड़े पे हमका ना फाट पड़ो, नहीं हमार बेइज्जती हो समाज में। तू सब तो काहे खाती ना, कॉलोनी हम देबे। और अभी इनका बताओ यार, जीत गए हैं बिना गोड़ धरे। ये प्रधान, सीधे हाथ। जब तक सूरज चांद रहेगा, छक्का तेरा नाम रहेगा, जग्गा तेरा नाम रहेगा। जिंदाबाद, जिंदाबाद। तू कहाँ रह गया भाई? अरे यार भैया, का करी, कुछ कमवा फंस गया रहा ना। काम नहीं भा, संजय भैया। ए प्रधान, 70 कलिया बाहर है कैसे, तबे यार लेट में आवा है। अरे प्रचार जोरावा रहा करे तो हम तो नहीं, हम ना लापरवाही उनके कैसे चला कर, उनके प्रचार करते हैं, खुद देखेंगे। अब बताओ। ले, तुम्हें विश्वास है ये जो कहा था? नहीं, विश्वास तो नहीं ना, चार पाछे लग रहे हैं। यही बार तो आओ प्रधान, देखा था तुमका अब हम भड़का देंगे। चलो ठीक है। चला, हाँ, सारे साथ नहीं, चला। यार, गोड़वा गिर गया। गोड़वा गिर गया। वो तो हमारी इज्जत डाउन हो गई। समझा, हम प्रधान है। तू गिर गया। तो हम प्रधान बनत है यार। कौन प्रधानी तू जितबी भैया, जब तक गोड़ समाज में कहूँ भाई, कौन की कही है बेइज्जती करोगे, चल, चल, तो तुम लोग। कौनो बेइज्जती नहीं, हम प्रधान तो नहीं, बाकी सारा करवा तो तू सब पहले तीन कॉलोनी चाहिए। जाए के जाए। तीन नहीं, पाँच मिले, घर भरे के दिए। हाँ, घर भरे के दिए। तू जा भाई, जा। जी। कौन है रे? अरे भौजी, हम हैं। का है बताओ? अरे प्रधान के लेके आवा ही, छक्का प्रधान का। अच्छा, वो जौन 5 साल से प्रधानिया बा, कौनो चीज की सुनवाई नहीं करते? करिहे, करिहे। अच्छा। सारे वोट ना दो। करिहे प्रधान, बहरवा आवा है। ठीक। आवा, मिल लिया। आवा, प्रधान जी। 5 साल के बाद देखाई पड़ा है, ना घर दुआर बना के कॉलोनी देहा, ना हमार राशन कार्ड बनवाया, कौनो चीज के हाथ नहीं। कि 5 साल में तुमका बस देखा के रात तनको परेशानी न समझा, हम पूरा घर बनवा देब, अब की चुनाव तो जिता दिया प्रधानी पर। अरे, इहे तो तू वहू सलिया कहे रहे हैं, इहे तो वहू सलिया तू कहे रहे, बतावा अब तू। अरे, अब वो 5 साल छोड़ा हुआ था। चला, तू घरे वरे के दिक्कत न समझा, पक्का हम बनवा देबे। लेकिन भैया कहाँ हैं? भैया उनके का बताई, वह सबेरे जो उठिहैं तो आँख मींजत जौन है साइकिल उठइहैं, बारहमसिया ठेके के मिलत है। अरे। कतौ हियाँ गिरा परा है, कतौ हुआँ गिरा परा है, जो घरे फोन आए तो जा छिदाए के उनका ले आई थे। बस ये उनका है और का है भैया। ओहो। चला तू परेशान ना हुआ, हाँ। तू जौन ठेका हुआ बारहमसिया में बाटे, हाँ। वह हम तोरे गाँव के एकदम बगले लाग कर देते हैं, वो गिरिए पड़िए है ये ना नाली में। देखू, ई सार चाहत है और बर्बाद हुआ। अब दारू के जौन है, ओकर बिक्री ना बंद कराया। आय? अब ठेका और न गीचे आए जे, जौन है, सबेरे उठ के पियत है, रतिये से सारा दिन हुआ, रतिये दिन पियत रहा। अरे प्रधान छोड़ा, वाह, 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 वाह। अरे सार, छक्कवा प्रधनवा आवा है, का जानो। ई सार पूरे ग्राम सभा के पैसा साला खाए गवा। ई सार का करे आवा है 5 साल बाद? अरे भाई, छक्का प्रधान। छक्का नहीं, जग्गा प्रधान कहा। अरे जग्गा। वही है जग्गा पग्गा चग्गा। ये 5 साल कहाँ रहे हैं, दिखाए नहीं पड़े यार, एको दाईं जो ना बतावा राम के मर्जी। आज आवा है ये जो ना हियाँ हमरे दुआरे, काहे का आवा हो? अरे अलगू राम, हम चुनाव लड़त है फिर प्रधानिया का। तू कुछ न जीतबे आज की। ई का बोलत हा? और का, का दे या हमका? पिछली दाईं तोरे साथे में इतनी मदद कराए रहे, हमका दारू नहीं पियाए रहे। एको चूर दारू नहीं। पियावा इनका प्रधान, पियावा। दारू हम पूरा, इनका एक पेटी दिया, एक पेटी ला गिरवा दे। शाम की इनका एक पेटी। हाँ, ठीक है, ठीक है। दारू मिले तो वो ढामा को उगला, तो घरे वाले सुना, सुना। हाँ। हम भौजाई से बताए दे हाँ। कि ठेका अब तुका हुआँ नहीं जाए का है, बारहमसिया। कहाँ लावता? अब ठेका तोरे या बगले ला देते ही, बैंक के बगले। अरे वाह। कम से कम 5 साल में इतना काम तो करबे हमरे बरे, ठीक है, बहुत बढ़िया। 5 साल में कम बर्बाद है, तोरे खोपड़िया में दारू बनो है, कहते हैं तो जीत जाबे। अरे नाश करता है। ए, सुना। भैया। अरे सुनबे यार, प्रधान जौन होत हैं, एक बरे होबे करत हैं, जानता कि नहीं? इतना बढ़िया हम विकास देते हैं, तुम अरे यार, इनका सबका मारा गोली, आओ हम तू चली बतला गया। चलो। प्रधान, हाँ? दरुइया पैसवा, हाँ। आपकी हमका मिले के चाही। पैसा दारू चिंता तू कौन न करा। हाँ। जितना पैसा चाहे, उतना पैसा तुम ले। दारू के तोहरी यहाँ पेटी गिरवा और कॉलोनी है? कॉलोनी तो मिले ना, कॉलोनी तो मिले। बस, एकदम फिट। प्रधान जिंदाबाद, प्रधान जिंदाबाद। कुछ गड़बड़ाए ना पाए। कुछ नहीं, सारा वोट हमारे को कम मिले। हाँ, बस ठीक है। ठीक है। का कहें प्रधान? दरुइया जौन कहत रहे प्रधान, का कहत रहे? दरुइया कहत रहे कि दे दे। प्रधान है कुछ। अच्छा, तनी यहाँ हाँ, मिले, वो मिले। भाग प्रधानवा, भाग चले।